भौजी। अबे साले। भौजी, भौजी, हुआँ भैया और भिखारी की बहुत तेज लड़ाई होत है, तनी चला देखा तो। भैया, लड़ैया कहाँ होत बा? राम फकीर के दुआरे चला देखा तो। चला भैया, देखी। अबे साले। अरे दादा रे। ए छोड़ा। अबे साले। लड़ैया काहे बिना होत है? अबे अरे साले। तोहका का बताई, साला हमका चोरी लगावत है, का सारे मार के बज्झा कइ देब आज। का बताई भौजी, इतना गर्मी में हम तीन चार जगह से गेहूं मांग के लाए, वो हमार गेहूं ये चोरा के दे देहे। अबे अच्छा साले। ठीक है भैया, अब लड़ाई न करा, हम पूछत हैं इनसे गेहूं लइ गा कि ना लइ गा। अरे दे दे यार रवि भाई, काहे परेशान करता है गरीब मनई का? बतावा ले, इतना गर्मी में तीन चार गांव से गेहूं मांग के ला, हमार गेहूं कानी का दे देहे यार। अच्छा ठीक है भैया, रोवा ना, हम पूछ के बतावत है। हे, एक मिनट सुना तो। अच्छा सही सही बताया, ओके गेहुआ तुहीं चोराया है ना? अबे साले। प्यार से बता दा, केहू से बताउब ना। गेहुआ हमहीं चोराए ही। अच्छा ई बतावा, दोनों जने मार करत रहा, तोरे कतो लाग तो नहीं? नहीं, हमरे कतो नहीं लाग। तब काहे के इतना चिल्लात रहा? अरे ऊ अबे साले। रवि के स्टाइल ही है। अबे साले। ई हमार स्टाइल या। चुपचाप मार के ओके बेचारे के जहाँ गेहूं लाके रखे हुआ ओका दई दा। अबे साले। नहीं तो मार के ना तार हाथ गोड़ समकियाई। अरे बाबा! चुपचाप मारे भैया गेहूं जहाँ लाके रखे हुआ लाके दई दा। चला आवा चली घरे। अबे साले। तो भैया हरे, वीडियो अच्छी लागे हो तो वीडियो का लाइक कर दिया और चैनल का सब्सक्राइब कर ली हो। तो भैया रे, मिलब अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।